काहे दिखात बा नहीं यार। हाय मेरे सभी दोस्तों, आप सब कैसे हैं? हमारे यूट्यूब चैनल पे आप सबका स्वागत है। काका भतीजा आज पहली बार लाइव आए हैं साथ में। आशा करते हैं आप सब लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, जहाँ भी होंगे सुरक्षित होंगे। हम लोग भी अच्छे हैं। और आप लोग भैया वीडियो को देखो, सपोर्ट करिए। हम लोग भी छोटे से काका भतीजा उठे हैं, अब कहाँ तक जाएंगे, आप लोग जहाँ तक ले जाएंगे वहीं तक जाएंगे। आप लोगों का भैया प्यार सपोर्ट मिलेगा तो हम लोग जरूर आगे चलेंगे। तो भैया फटाफट आप सब जुड़ जा लाइव में, क्योंकि भैया पहली बार लाइव आए ही, देखी तो आज कितना मनई हमरे के जुड़त हैं, कितना भैया हमको सब चाहे वाले आज लाइव में आवत हैं। ये देखे क्या है, कितना हमारे चाहे वाले यहाँ अभी तक। तो भैया आप सबके पास यही इंतज़ार है, आप लोग फटाफट जुड़ जाएं लाइव में और थोड़ा से आप सबसे बात हो जाए। तो भैया अरे आवत जा भैया, अरे जुड़ जात जा। या बार एक की पहली बार लाइव आए ही। भैया से बहुत छोटा यूट्यूबर है, हम लोग सपोर्ट करा। हमारे यूट्यूब चैनल है पार्टी राजा प्रताप कावेरी से। तो भैया दीवानगंज बाजार में वही सम्मत वही और यहीं से लाइव आए ही। फटाफट जुड़ जा भाई हरे लाइव में। और कितना जने भैया वीडियो के अच्छा लागत है, जरूर कमेंट करके बताइए। यूट्यूब बाटे भैया, मैं यूट्यूब पे बहुत जल्दी मनई ना जुड़ी। हाँ। Welcome to my live chat. तो भैया, हमारा सब चैनल है प्रदीप राजा प्रतापगढ़ कॉमेडी शो, और हुआं से आप सबके एकदम अवधी कॉमेडी बनाई थे, पट्टीदार संबंधित और अदर और कॉमेडी है। आप सब देखें भैया, वीडियो को आनंद लें, और आप सबके प्यार दुलार चाहिए और आप सबका सपोर्ट चाहिए। बगैर आप सबके सपोर्ट से कुछ उचरे के नहीं है भैया। तो आप सब सपोर्ट करिए, तबे उचर पाए कुछ। नहीं वैसे भाई बहुत छोटा यूट्यूबर है, अब से जो ना है सपोर्ट करत जा, चैनल जो ना सब्सक्राइब करत जा। भैया आवा जा, फटाफट जुड़ जात जाए। एक बार हम उसको जान ले कि लाइव फेसबुक का, यूट्यूब पे लाइव कैसे होत है, क्योंकि अभी पहली बार लाइव आए हैं। फेसबुक पे भैया लाइव आए ही कई बार, लेकिन यूट्यूब पर पहली बार आए ही। अबे तक क्यों भैया हरे जुड़ा नहीं यहाँ? 5 मिनट करा दो। बोला नहीं। आवत जा भैया हरे लाइव मा, और वीडियो कैसे लागत है आप सबके, थोड़ा सा कमेंट करके जरूर बताइए। और जितना भैया अगर सब्सक्राइब ना करे हुआ तो भैया हरे सब्सक्राइब कर ले जाया हो, या फिर कि आप सबके लिए मनोरंजन के लिए वीडियो बनाई थे। और कोनो उभर पातर भैया हमें से एक वीडियो बनाई है, जौन भी है एकदम मजेदार वीडियो है। आप सब सामाजिक वीडियो, आप फैमिली के साथ बैठ के देख सकते हैं वीडियो। तो भैया वीडियो में जान ला कि एक आप कुछ नई सीख मिले, या आजकल जैसे कुछ होता है पट्टीदार में या वैसे प्रधान के उपलक्ष्य में, मतलब भैया वही हिसाब से वीडियो बनावत है हमसे। और वीडियो के आप सब बराबर सपोर्ट दे रहे हैं, और भैया हरे सपोर्ट आप सब करते हो वहाँ, ऐसी बात नहीं है। जाना भैया है, सपोर्ट आप सब बराबर करता है। बस यह है कि आप सब बराबर ऐसे मेहनत करे रहे, हो सब मेहनत भैया बराबर करता ही। 5 मिनट हो गया, अबे तक क्यों ना जुड़ा है भैया? अरे, जब जनिए तब जुड़िए, कैसे जब डेली होगा तब जुड़िए अपने आप। तो पहली बार आए भाई है तो भैया बस सीखा था आज। सीखा था लाइव आए के। हाँ, ठीक है। अब भाई भैया चाहे जेकर फोन आ गया है, फोन काट दे, पर भैया लाइव आए ही। और लाइव में जान ला कि अबे तक केहू भैया जुड़ा नहीं है। और एक आध जने जुड़ जाए, थोड़ा तसल्ली मिल जाए कि हाँ, यूट्यूब पे चाहे वाले भैया हमरे जुड़ा हैं। कुछ लोग जाना थे ना सुबह के। भैया, अबे हमका सबके ई नाहीं पता है कि यूट्यूब पर हमका सबके कितना मनई जानत है। जे जे जानत होइए भैया, कमेंट में जरूर कुछ लिखिए। तो भैया बता दे रही, हमारे सबके एड्रेस है प्रतापगढ़ जिला से रकहा दीवानगंज के रहे वाला ही भैया। हम सब वीडियो ही कुल बनाई तो है और सोची थे कि अच्छे से अच्छा लोकेशन आप सबके वीडियो में देई, लेकिन भैया देबो करी थे, जहाँ ना दे पाए तो भैया क्षमा चाहते हैं, आगे चल के और अच्छा वीडियो आप सबके लिए बनावत रहब। बस यह है कि आप सबका सपोर्ट, आप सबके प्यार ऐसे बरकरार रहे बस। और कमेंट में जरूर बताइए, हमारा जो है जोड़ी कैसे लागत है। हाँ भैया, कमेंट के इंतजार भैया बेसब्री से करे ही। और अबे तक भैया केहू कमेंट आए नहीं है। और बस आप सबका सपोर्ट भैया ऐसे बना रहा है, बराबर हमसे हाथ रखे रहा। तो हम सब जान ले कि भैया आप सब सपोर्ट करत हैं तो भैया वीडियो बनावे में और मन लागत है। अगर सपोर्ट ना करते तो भैया मन ना लागत यार। भैया लाइव आवे के टाइम तो ना होए, लेकिन फिर भी लाइव आए ही पहली बार, क्योंकि लाइव आवे के समय सही पूछे तो है 9 से 10 बजे के बीच में, या फिर वह टाइम पे मनई सब खाली रहत हैं और भैया लाइव में सब जुड़त हैं। हाँ, अब तो अबे हमसे भाई छोटवार यूट्यूबर रही, यही बड़े आदमी ना जुड़त हैं। और हो सकत कि ज़्यादा से ज़्यादा जब वीडियो अच्छा बने लागे और अच्छा बनावे लागे तो हो सकत आप सब जुड़िहैं लाइव में, थोड़ा से बात बात होए आप सबसे। अरे भैया, ये सब चाहिए हमका तो का बढ़ाऊ सकत है। हाँ, ये तो हइये है, उन्हीं सब के हाथ में हइये है। बस खाली प्यार दिखाओ। बस खाली भैया, बस। जितना यूट्यूब पे चाहे वाले हैं, आप सबके हाथ में है, चाहे उठाए दें, चाहे पटक दें उठाए के भूमि में। सही है। जाना भैया, बस सपोर्ट है यहाँ सबके, सब कुछ है। अभी तक काका के जुड़ा नहीं है हो लाइव में। जुड़ी है यार, थोड़ा सब्र रखा। आज आवा भैया, ना आवा, दो तीन दिन आवा, लगातार आवा। कंटिन्यू जो कोनो चीज होए लागत है, तबे कुछ उद्धार होत है। सही बात है। 8 मिनट हो गए भैया, 8 मिनट में अबे एक तो भैया अरे जुड़ा नहीं है। तो भैया आज हम सब आए ही खाली यूट्यूब पे लाइव देखे बरे कि कितने जने भैया है जुड़त। अभी जान ले, अब एमा अबे तक केहू नाहीं जुड़ा है। अब देखी थे कि वीडियो काटे के बाद कितने जने एमा भैया कमेंट वमेंट करत हैं। क्योंकि भैया फेसबुक पे लाइव बहुत आए हैं, लेकिन यूट्यूब पे अबे तक ना आ रहे। आज यूट्यूब पे आए के ट्राई करते ही कि भैया अरे कितना सपोर्ट करत हैं, कितना का करत हैं। आप सब भैया वीडियो देखा करें, एक कमेंट एक लाइक के जरूर करिए करें, और जितना भैया सब्सक्राइब ना करे हुआ तो भैया सब्सक्राइब कर ले जाया। अवधी कॉमेडी प्रतापगढ़, प्रदीप राजा प्रतापगढ़ कॉमेडी शो बनाई। अश्लीलता ना यार भैया, वीडियो एकदम जाला सामाजिक तौर पर रहा था, आप अपने फैमिली के बीच बैठ के देख सकते हैं, कौनो गलत शब्द के इस्तेमाल ना कीन जाते, जैसे कि बुरा लागे। कोशिश ये रहत के मुंह से कबो अपशब्द निकले ही नहीं। भैया जान ले, हम सब प्रतापगढ़ के जरूर है, मुँह गंदा बहुत है, लेकिन भाई साहब हम सब बहुत कंट्रोल करके वीडियो बनाए थे आप सबके हंसावे खातिर। बस। 10 मिनट बंद। भैया खाली 20-30 सेकंड और रहबे, ओकर बाद फिर बाद में फिर जब लाइव आओ, आप सबसे मुलाकात होए, बातचीत होए। अब भाई तो भैया है, केहू लाइव में जुड़ा नहीं है। भैया मैं फ्री ना आया ना भैया, जब वीडियो देखत जात कमेंट, लाइक और सब्सक्राइब जरूर करें चैनल के। हाँ भैया, तब तक के लिए जय हिंद, जय भारत भैया। हमसे अब वीडियो जरूर शेयर करें। बिल्कुल भाई, धन्यवाद। पूरा से अभी।